ए सूजी क अम्मा। का भा? बिदैया। अरे हाँ। अरे बिदाई रहे तो जानता है। भुलाए के गठियाई ले बा तू। अरे भुलाई गए हे। लग वहीं। अरे रहे दे, कौनो बात नहीं है। अरे ले, ले। अरे रहे दे, जब कहा तही। अरे गमैया धइले तेले पानी बिना। अरे टंकी फुल है। ले बिटिया। जौन बिदाई पाए हम आधा हमका दे पहले। जब तू का दे जात रहत काहे ना लिया है? अरे हमरे हुआँ शर्म लागत रहे, ए बरे ना ली। अम्मा हमका दे हैं, हम एको ना देब अम्मा से। हम कुछ ना जानी थे, हम 1000 रुपया दे, हमारे 500 दे। काहे लिया ना वही समय पे जब दे जात रहा है? अरे ससुराइन के बिदाई लेत है? हाँ? बिदाई लेत है क्यों? अच्छा एक काम करे, चला घरे दे। पक्का घरे देबू? हाँ पक्का। अपने माई कसम खा। हाँ पक्का देबे। माई हो। ओ। काहे इतना परेशान हो तू कमवा करे में तू? तो के करे? एक जनी सोवत यहाँ। और एक जनी? और एक जनी नैहर करत यहाँ, तो के करे? हमका एक पहले एक बात बतावा। हाँ। शादी बियाह के है, इतना पैसा खर्चा के है, वह नैहर करे बिना करे है हमका? का भैया, अपने मन के करत यहाँ तो का करी? अपने मन के जब करत यहाँ माई, तो तू घरे गार्जियन हो, तोका सब जनी बोले के चाही। भैया, जब अपने अपने मन के सब करत यहाँ, हमरे कहे में चलती ना, तो का करी हम? महतारी बाप बेटवा के शादी करत है कि पतोह आए सास के सेवा करे। अब बतावा ला, तू हियाँ का होती बैठे बैठे काम करती है। ऐसा तो पतोह मेहरारू हम तो कहती भट्ठा कोलिया में चली जाए। कहाँ तोहरन बहुत हमार सेवा कइ देती यहाँ। उहे खाना बनाई लेई है, खाना बनाई के घरे में ओलरी बैठी रही है। हम कहते जवन काम रहा तुरंत उनका कहा करा, ना सुना करा ना तो हमका बतावा करा। जैसे सार खेत हेंगावा जा ना वैसे हेंगाए देब उनका कौनो दिन हम। और जौन वो गए यहाँ नैहरे उनका तुरंत बोलवावा। ए जौन टकुली यहाँ अपने मन बियाह के है यहाँ, जौन मन कहे तौन कराए। जेके जवन मन कहे तवन करे, माई कैसन घर परिवार चले बतावा हमका। कमाए धमाए के नाही न तोहका। डाकू लावा तो उनका बता दे, जाए के लिया के आवा, जौन काम एक डेग मारा नैहर में जाए के बैठी रहत ही। ठीक है, अब इनका जाति कहा लिया के आवे भाई। हाँ, जा जल्दी कहा, तड़का दी एक हाथ। हे भैया। का माई? जा लिया आवा दुल्हन के। माई, उनका वहीं नैहरे में एक महीना पड़ी रहे दे, चर्बिया कम होइ जाए ना, खुदे चली अइहैं। बेटवा, उनके शादी बियाह करे ही तो नैहर में चर्बी कम करे बिना, जब उनका चर्बी कम करे के है, तो ही लिया आवा, ही चर्बी कम करे। हम ना जाब अम्मी। चाहे जा, चाहे जिन जा। पुत्तीलाल माई, ए पुत्तीलाल माई, अरे जल्दी आवा, उठावा। 10 आखर बोलावा, समझी सुनात ना, कहानी क्या है, एकदम ओलिया रहत हैं। रुक, ए पागल है का एकदम? का भो, तू ही कहत हा जल्दी आवा, उठावा। अरे तोका हम 10 आखर, पाँच आखर कहे, पहले एक गेहुआ, उ खदिया उठा के पर लदावा, तू हमका उठावत क्या? हम इहे, मतलब, इहे सुने कि जल्दी आवा, उठावा, हम सोचे तोहका उठा के साइकिल बैठावे का है। हाँ, हमका उठा के बैठवाइन क्या है? को भय करे? का बा, पकड़ा। ये बताओ, माई से कुछ कहे का तू? हम माई से का कहे यार? तो का जाए हमका करकरा दिया, वो जाए अपने दुल्हन के लिए आवा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। महतारी बाप अपने लड़कियन बच्चन के शादी करे, यहाँ के पतोह आवे, सास ससुर सेवा करे। हाँ। और पतोह हुआँ नैहरे में सुख ले, मजा ले। हम कहत ही, तुहूँ तो सेवा कर सकत है, जरूरी है पतोहिए करें? अरे तो यार, हम कहत ही यार, जब ए यहाँ तो हुनहु तोहरे आओ यहीं रहें। हाँ, तो हम तो हुआँ कदम न धरब, हम तो न जाब लिया जावे। जब कदम न धरबे तो का करे हुआँ का जी, 100 बराती लिया गया, कदम धइ के आया है। जा तू लिया के आवा, लिया जावे खुद। हाँ, हम काहे जाई? बियाह तू करे बाटे, ससुराल तो है, तू जाके हम जाबे? तो हम तो जाब ना फिर हुआँ, जाने। काहे ना जाबे? जा लिया के आवा। एक काम करा, दोनों जने चला जा लिया आवे। चला ठीक है, पहले एक डाई लदावा, कल सुबेरे हुआँ पहुँच जाएगी, ठीक है कि नहीं? ठीक है। ठीक ना, ठीक बोला। हाँ, ठीक है, उहे कहत है। ठीक मतलब कमजोर होत है, ऐसा बोली बोला था तू। एक लदा देबे। आ सुना, हम दू जने चलत ही का होत है, उ गेहूं छीट दे, तू ले चला का होत है खाद छीटा। हमरे खाद ओ छीटे के सहूर ना बा, ठीक बा कि नाय? बस बतिया लंबी लंबी करबू, बतिया लंबी लंबी करबू। कौन बात लंबी करत ही हम? वह कहत ही, ओस कौनो काम रहे, हम एका कली, ओका कली। हाँ, तो जौन कइ लेई, तो उहे बताई, जौन ना कइ पाई, तो ओका बताइ देती, ना हम कइ पाई। है, अपने खेत में छीटे का खाद, दूसरे खेत में थोड़ी। कतहु ढेर पर जे इकट्ठा ना, तो वही गेहुआ लेके जरी जाए फिर। चला यार, चला थो छीटा जाए कैसे। जा महारानी, जा। ई बताओ, हम खाना बनावे चली, तो तोहका कही चला सब्जी काटा, हम खाना बनाई? सही हटे। अपना जात ना गेहूं छीटत, हम जाई खाद छीटी हुआँ। मतलब, अब शादी बियाह बा है, सुख दुख में तोहका हमेशा साथ देक होई। मतलब, हियाँ गेहूं छीटे जाए तो वो दुख पड़ी है ना? ए यार भैया, दुख ना पड़ी है, सब बोइ लेत हैं, अपने बाकी रह गया है। जा बोवा, हमका बे बर्तन माजे का ढेर के। जा माज ला, जा। बूढ़ा, ए बूढ़ा, सूजी, ए सूजी। ए यार भैया, हाँ, गवैया खुश रहा। ई बताओ, सूजी कहाँ बाटी? अरे, गए हैं छेड़ी लेके चरावे। कौनो में गए हैं वो? ए, है मोर। हाँ, तो रुका तनिका। अरे, पनिया वनिया पी ले। हियाँ हम पानी पिए ना आया ही, समझे? अरे, गवैया कहे ना, तो हुआ ना है तू। हट, इधर ये ना चर पावतिया, उधर ये गया, हाँ? अच्छा, तू हियाँ एक बकरी चरावतिया है, तो वो घरे ना चले गया है का? नहीं, हम घरे ना जाबे। जब तोहका घरे ना जाए के, त का करे हमसे बियाह करू है? यहीं पड़ी रह तू नैहरवा में तू ना। बियाह के पहले ना जानत रहे, तू कमाते धमाते ना है। हमसे फालतू जिन बोलू, समझू ना? तू का हियाँ आइके रोबात हा? तब कहाँ जाई रोबाए आए? जा घरे, जब अम्मी बाबू कहिए तबे जाब, ना इतना जाब। अच्छा, एकरे मतलब तो कौन है बुढ़ऊ बढ़ाएन बाटेन। उनका तो हम गोड़वा हाथवा तोड़ देउ, भले तो आप बाप हैं। ए, तोड़ ते डरबा, तुहिन ते रहबा। बतावा, हियाँ एक बकरी चरावत, हियाँ घरे काम, कौनो काम कह दे, सांस तर ऊपर हो लागत है। हाँ, त हियाँ घूम घूम चराई थे, हुआँ कितना काम हियाँ नाय पड़त। हाँ, हियाँ घूमत तो हइये, हुआँ घूमे पड़तू ना, घर में रहत हूँ। हाँ, और का। चला तो वहीं बुढ़ऊ बताई, चला सीधे तू, आवा। चला। ये जोन अरे ए बूढ़ा या, ए बूढ़ा। का बाटे हड़बड़ान भगावत ह अरे तू? गवहिया आया घरे। गवहिया आया है? हाँ। का करे गवहिया बहने चला आया है? अरे यहाँ हमका लागत बा बिट्टी गाने आए हैं। एक बात बताई, अबे हम जाए वो ना देब, ठीक बा कि नाय? अरे चल के अपन बात करा। हाँ, बात करबे करब। अबे हमार करिया ओरिया पकड़े आ, गोड़ ओड़ पूरा पिरात है धान पीटे यही। अरे पछिया बहादुर कहिया पकड़बे करे, चला पहले घरे। चलत ही। आवा। चला। और जल्दी जल्दी जा, 10 मिनट के अंदर तैयार हो, हम बताई देत ही, ज्यादा देर जिन लगाऊ। कहाँ जइहें गवहिया भाई बिट्टी? अरे घरे जइहें और कहाँ जइहें? अरे गवहिया बे कुछ दिन रहा दबे, धान ओन काटे पीटे ही, हमार बहुत करिया गोड़ ओड़ पकड़ लेहे बा। बुढ़ाए दा करिया न पड़े का, ये बुढ़ऊ पकड़िए का तुमका? गवहिया कैसे बात करत हा तू? वैसे तू बात नहीं करती है, तहा करिया पकड़े, हमार बिटिया रोके है, आ हुए घरे हमरे अम्मी अकेल परेशान होती हो का नहीं? हम कहा त ई सब दिन तोहरे अम्मिन के सेवा करिहैं। अबे तनिक दू चार छह दिन का काम बूता ये करा ले दा, फिर अपन लियाई जाए। नाहीं, हमरे घर काम है ना, बतावत यह तू। आ इहाँ 2 दिन के रोक लेबी, 10 दिन तू। अरे त बिटिया है, हम कहा त ई रुक गई त का भवा? अरे बियाहवे जिन करे हो तू, ई काम करवाओ तू खूब तू। अच्छा गवहिया, ई बतावा, जौन तोहरे बाबू कह रहन हमरे बिटिया के 10 तोला के पयलवा देख, कब देइहें ओका? अच्छा बूढ़ा, तोहका अपने बिटिया के पायल याद है? और शादी बादे बुढ़ऊ जौन हमका कह रहन चैन अंगूठी देख देहन है। अच्छा, ई बतावा, गवहिया के तू चैन अंगूठी देख कहे रहा का? अरे, खिचड़िया पर एकदम निपुरा रहे हैं कोहान, तो हम कहे दिन मुँह न निकल गया हमरे। अरे, तो हम कहते एको आखर हमसे ना बता सकत रहा तू, भैया से कहे होई, तू भेज दे होतन, पैसा दे देते बनवाई के। अरे, तो है भैया बड़ा लायकदार है ससुरु। अरे, हम कहते घरो नहीं चला का, चाहे लायक हो, चाहे नालायक हो। हाँ, तब तो सोचे रहो खिचड़ी ऐसे आसानी से हम खाई लेब। ए गवहिया। हाँ बुढ़ऊ। अरे तोरे बूढ़े के अँखिया बहुत कमजोर होइ गया है भइया, जान दा। रोटी बनावत ही, रोटी चूल्हा के अंदर सेके चाहे तो बहरे सेकत ही। ई बताओ बुढ़ऊ, अँखिया से कमजोरी है, शरीर से ना कमजोर बाटी? अरे ई सब खाए पिए के शरीर बनी है। ऐसे हमसे ना मतलब है, समझे? आपन तरह से निपटा, हम का बोली? कहत हई गवहिया का हफ्ता रहाय दा, अबे इनका जाए के तैयारी ना करी, तनी कपड़ा लत्ता ले आ दी, जइहें फिर। मतलब 20 दिन रही, 20 दिन तू कपड़ा ना ले पाऊ, हैं? अरे तब तू अचक्के में फाट परे, हम थोड़ी जानत रहे अबे जइहें, हम कहे बे एक हफ्ता 10 दिन बाद इनके विदाई करी था हम। अरे तू हमरे घरे वाले बिगड़ता, समझू कि नहीं? आय आय ही टिकी रही। अरे गवहिया इनका कहत रहे बिटिया के जाए दे, घरे न बैठा रहा, सब का कही है, लेकिन ये माने तो। ये नहीं बढ़ाए हैं, बूढ़े बढ़ाए, हमका पता है, अपने मूड़े पे चढ़ाए बाटी ये। तू बुढ़ऊ फालतू बोले जिन, ठीक ना होए, बताए देत ही हम। हम ज्यादा बोलत भाई, हमार होई जे हुलाई भाई, हम तो ना बोलब ज्यादा। अब तुहूँ हमका पता है नहीं कहे हम रहत हू, जौन ये कहत ही वह करत हू तू। अरे गवहिया तोहरो दीदी हरे आवत हुइहें, टिकत होइहें ना, वैसे हमरो बिटिया टिकी बा। केहू ना टिकत हमरे, सब काम रहत है, बस चली जात ही। इनकी तरह केहू ना आया समझू, आगी नैहरों में बसी रहे हमेशा। एक काम कर सुजिया के अम्मा, सुजिया के जाए देना होए। कहो गवहिया। हाँ बुढ़ऊ। तोरे बूढ़ा अँखिया कुछ ज्यादा बड़ा निकाल ले हैं का? जब घरे में तहार चलबे न करे तो उनका आँख बड़ी निकालबे करे। कहत ही अम्मा रोकत ही, दो चार दिन रहइन दा। काहे रहे दिया? ये नहीं कि हम तो रहबे का, तू जा तैयार हो, बिने लिया जाए हम जाब ना आज हियाँ से। अरे गवहिया दो चार दिन रुक जा, बथुआ सब चना भा सकपहिता खाई जा। मतलब हियाँ हम रुकी सकपहिता खाए बरे? हमरे हियाँ तो होत नहीं। बाबू, एक शर्त पे जाब, हमका कुछ लेत आई, पैसा कौड़ी दें तबे जाब। का हो गवहिया, तू हमरे बिटिया के पैसा कौड़ी ना दे दे का, खर्चा बर्चा? काहे ना देत? जब देत हो तो कहा तुम्हार बिटिया? अरे तो इनका कमाई पड़ा रहा, सोची जितना कमाए तो पूरा हम दे दी। का देत हैं? हमार बिटिया जब फोन करत कतो कहे अम्मी ई ना है, ना कतो ऊ ना है, ना कुछ न कुछ खाए पिए बिना ओकर कुछ लावत है ने। अरे इनका चुगली करे का आदत है, तोहरे आदत पाए हैं, समझू कि नहीं? अजी दान तो तुहूँ मंगाइलू खर्चा। मतलब हम देत है, तू ही इनका देत हू का? हैं? बुढ़ऊ तो दिमाग खराब होइ गया है का? हैं? अरे मुहना बरही सरस्वती निकल गई, का करी? माँ बेटवा देत हमका खर्चा, कि इनसे हम लेइत खर्चा? हमका लागत तू भेजत हू, तब तो हाँ खर्चा कम पावत है। कै दिन तू हमका दे या जौन हम हियाँ भेजब? अरे भाई, कहा तो है बुढ़ऊ? हैं? बुढ़ऊ का पता घरे खाल बतावत हा तू। अरे बाहर जंगले में रहता है ना, घरे में तो रहत ना है। एक काम कर, खटिया बिछा, बैठा गवहिया, पानी लेके आ, वो जा तैयार हो। कर, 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 करे यार। पानी लेके आ, बैठा गवहिया। लावत ही। चला बिट्टी। बैठ। और गवहिया घरे का हाल चाल बा? सब ठीक है। गेहूं बोया गवहिया? हाँ, गेहूं बोए उठा है। हमहू के बोए के पड़ा है। ले गवहिया पानी पिए। कहो बुढ़ऊ। हाँ गवहिया। हम कहते खोरिवा और बड़ा ना रहा। का बताई यार, तोरे बूढ़े वैसन यहाँ जैसन शरीर है वैसन लेके आए बाटी। अरे देखी तसला लाग धई देहे होती। अब आए इनका हम बताई थे। ले गवैया पनिया पिया। पानी ना पिए। काहे को? बस वैसे। सुनता है, हियाँ बताओ। तुहू को ना देखाता, बुढ़ऊ बुढ़ाई दाए। अरे हमार है, ये यार ठीक है, गवैया, ये। वैसे चलता है, अनहर बनी तेरा। कहाँ गऊ सूजी के अम्मा? ए सूजी के अम्मा आवा। कहाँ बा? किधर में बोलावत या? अरे कुछ पैसा कौड़ी देबे बिटिया के बिदैया बिना कि नाय? ना, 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 ये तो जरूरी बा। हाँ तो दे। कहे रे धोती कपड़ा ओकर लाए आए द्या तो तुहू ना सुन्या हा। लावा दे दा सब हम धरे रही ना गिराइन देब्या। अरे जब हमसे अबे तक कबो ना गिरे तो अब कैसे गिर जाए? अरे गिर जाए, यही नान भरे के जेबी में लेहे बाटा, तू हम धई देते, जहाँ जरूरत लागे मांग ले, है ना? जा। ये तो बड़ी बेकार में बुढ़िया बाई। ससुर जी, एक आध दिन घरे आवा, पार्टी देई। नाही गवैया, पालकी मूली तैयार है खेते में। अरे हम पालकी मूली ना करती, पार्टी देई। अरे तोहरे बूढ़ा हमका वहीं न दई हैं। बैठा रही चूल्हा में। चला बिटिया, जा फिर चली आऊ, हैं? ठीक है। बिटिया, अबकी आवा के मोव और बाम ले आऊ। का होए बुढ़ऊ? जरूरत पड़त है। तनी 1 मिनट उतरत हो। अब का होइगा? अरे बुढ़ऊ, गोड़वा ना रखे बे। अरे हम उठा देते हैं। अरे तू उठा देबे, बूढ़ा कैसे उठाई? नहीं गवहिया, जाए का जरूरत ना बा, तोहरे दू जनों के ऊपर हमार आशीर्वाद बना है वैसे। चला ठीक है। ए सूजी क अम्मा। का भा? बिदैया। अरे हाँ। अरे बिदाई रहा था, जानता है। भुलाए के गठियाई ले बा तू। अरे भुलाई गए हे। ले गवहिया। अरे रहा दे, कौनो बात नहीं है। अरे ले, ले। अरे रहा दे, जब कहा तही। अरे गमैया धइला तेले पानी बिना। अरे टंकी फुल है। ले बिटिया। चलता ही। सुना? हाँ। तनी स्पीड में ना जाया। ना है, बहुत धीरे धीरे जाया। हाँ, बहुत एक्सीडेंट होता है, जानता है, आराम से आया। सूजी क अम्मा, सुन ले। का बाटे बुढ़ऊ? बिटिया के हियाँ रोके रहू, गवहिया एकदम जाला निपुरा, टिपुरा। हाँ। टिपुरा रहा द, गवहिया कुहे काम आटे। हम कहते सब दिन हमार बिटिया उहीं रहा, त का हुआ हियाँ कुछ दिन ना रह सकत का? अरे तो सूजी क अम्मा, बिटिया के शादी के या ससुरे में रहे बिना कि हियाँ नैहरवा में रहे उ? तोहरो देखी पतोहबा का करे नैहर करावत ह, बोलाए काहे ना लेत ह? बुढ़ाई दाम रे जांगर धरा बा तो कम पोक खवाई। मतलब जौन दुनिया करे उहे सब करे हैं? काहे ना करे? हमार बिटिया जब ना रह पावत तो वो काहे रहत यहाँ नैहरे में? उन्हों बोलावा रहे अपने ससुरे में। तू चली जा हियाँ से, जा। जात त हइये। हाँ, जा, चली जा, जा। पोया खाया बुढ़ऊ अकेली। और ठोक पीट के खाई लेब हम। ताव ना दी हमका। जौन बिदाई पाए हम, आधा हमका दे पहले। जब तुमका दे जात रहे, काहे ना लिया है? अरे, हमरे हुआँ शर्म लागत रहे, ए बरे ना ली। अम्मा हमका दे हैं, हम एको ना देब अम्मा से। हम कुछ ना जानी था, हम 1000 रुपया दे, हमारे 500 दे। काहे लिया ना वही समय पे जब दे जात रहा है? अरे, ससुराइन के बिदाई लेत है? हाँ? बिदाई लेत है क्यों? अच्छा, एक काम करे, चला घरे देब। पक्का घरे देबू? हाँ, पक्का। अपने माई कसम खा। हाँ, पक्का देबे। माई कसम खा। हाँ, कसम खा दी, चला आधा दे देब। चला ठीक है। चला। बैग ले।